हाँ रे। हमहूँ के लिया चल, हम कहा थे मैं। हाँ। हाँ। गजरौटी के बढ़िया गाना सुनावा। गाना सुनबा? हाँ, सुना। अरे मैं तो रास्ते से जा रहा था, अरे ढेला चला रहा था। और का ना, मजा आवत है कि ना सुने में? अरे ढेला चला रहा था, ढेला चला रहा था। ठीक है, अब हम लोग स्कूली पहुँच गए, गुरुजी आई गई हैं ना, मरबो करी। सबसे अच्छा बा कि चले जो है स्कूली में, गाना तो है काल फिर सुनाओ। चला आज मास्टर जी पढ़इहीं जो है। का रे ढेलवा, कुछ बोरिया ओरिया ले आए है? नाहीं ले आए हैं यार, एक बोरी। तू ससुरऊ एक्को दिना लियाउता ना, खाली हमरे बैठत है। चला बैठे, लइ आए हम। ला, ला, बिछावा, ला। सही से बिछावा, समझा कि ना? हाँ। रोक पकड़ी। हऊ बरसतिया रख द। हाँ, गुरुजी तब से नाही डंडा मारत हैं। पकड़। हमरे बोरिया पे चप्पल निकाल के बैठे, और नाहीं तो हम पिटबो करब, बताइ देत है। हाँ, हम जूता निकाल देते, तू चप्पल निकाल दे। का पढ़ के आए रहे? का पढ़े है? कुछ पढ़े है? नहीं। जब गुरुजी कुछ पूछिहीं तो का बतउबा? कुछ ना याद बा ना? नहीं। चला ठीक बा, चला आज गुरुजी जोन बताई उहे पढ़ा जाए। जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर, राम दूत अतुलित बल धामा, अंजनी। का हो ढेला गजरौटी, और सब ठीक बा? सब ठीक बा मास्टर जी, बाकी सब घरे हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। आज हम तोहई सबे के पढ़ाइब ना, कविता के बारे में बताइब। कौन कविता गुरुजी हो? पंडिताइन के लड़किया जौन बीए कइ के डॉक्टराइन भई बा? नाही रे ससुरवा, हाँ, कविता मतलब पोयम। से बतावा, पोयम। कान खोल के सुन ले जा। ए गजरौटी, हमर कनवा खोल दी। हाँ? कनवा खोल दी। काहे रे? मास्टर जी कहे नहीं कनवा खोले के ने। अच्छा। का ससुरवा ओकरे कनवा में का करत है तै तोहरे रे? हे मास्टर जी, तोहिं त कहा खोले बिदा कनवा ना। ससुर मारा गाड़ी फट्टा तोहरे रे ससुर रे। ए, नाही गुरुजी, मारा मत जो है, डंडवा और चिओरे करे है। चिओरे करे रहे, तो पढ़ावे बिदा कहे रहे तू ना। आप तो से पढ़ावत है कहानी। पोयम। कविता? हाँ, कविता। पंडितायन के बारे में ना बतउबा ना? मारब तो आज ससुर रे, उल्टा सीधा बोलत जात है। नाही गुरुजी, पढ़ावा तू। चला, पढ़त जा। चला, पढ़ाई कविता? हाँ, पढ़ावा गुरुजी, ठीक बा, पढ़ावा। चला, ठीक बा। मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है। हाथ लगाओ डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी। ठीक बा? ठीक बा गुरुजी। याद करे। चला, याद बा ना? हाँ गुरुजी, याद होइ गया। तई पहले तई सुनाओ। हाँ? खड़ा हो, पहले तई सुनाओ। सही में? खड़ा हो जल्दी। खड़ा होत है मास्टर जी। एक बार में नहीं सुनाता का ससुर के नाती नहीं के। याद बा ना? हाँ मास्टर जी, याद होइ गया बा। याद होइ गया बा पूरा ना? पूरा याद कर दिया। तो जल्दी जल्दी सुनाओ। ए मास्टर जी, सुनाई? सुनाओ, सुनाओ, भी कहते हैं। सुनबा? हाँ, सुना। याद बा ना पूरा? पूरा याद बा। गाड़ी मारा फट्टा तोरे से। पूरा याद बा मास्टर जी। हाँ, बताओ। पक्का। मास्टर जी, सुना। बताउबे का भाई, मारी दू डंडा अब। रुका रह, रुका रह, बतावत है। हाँ, बताओ जल्दी। सुना। सुनाओ। अरे, का बहाने है ते? गड़वा सही करत है जो है। पैंटवा चढ़िया पिराई लगा हमार। हाँ, बताओ। सुनाई मास्टर जी? पूरा सुनाओ। गर्लफ्रेंड हमारी पुरानी है, व्हाट्सएप की दीवानी है, लो बैटरी हो जाए तो डर जाएगी, स्विच ऑफ हो जाए तो मर जाएगी। ई का ससुरवा, ई के बताएस तोके रे? हे गुरुजी, हमें ढेलवा बताएस जो है। ढेलवा बताएस? हाँ। रुका रहा ससुर, तोहरा खबर लेइत है भाई हम। रुका रहा ससुर के नाती नहीं त तै बैठ त। थे। हम बैठ जाई मास्टर जी? बैठ, बैठ, बैठ ना, बात दे दूँ। देखा मास्टर जी, मैं मारा मत, हमें कुल ढेलवा ही सिखावत है। हाँ, ओकर खबर लेइत। चले ढेलवा, अब तई खड़ा हो, तई ससुरवा दूसरे के बहुत उल्टा सीधा सिखावत है ना। तई बताओ अब। बताए मास्टर जी? हाँ, बताओ। मछली जल की रानी बा, एमा हमार तोहार मेहरबानी बा। अद्धा पौआ पिए करा मास्टर जी, एही में हमार तोहार जिंदगानी। ससुरवा इतना का बतावत है रे, उल्टा सीधा पढ़ा क्या, हाँ? ढेलवा गजरौटिया, तोरा बहुत उल्टा सीधा सीख के आवत है ना। अब हम मुर्गा बनाई थे। का बात करत है मास्टर जी? मुर्गा बनौबे? हाँ, मुर्गा बनाऊ। मुर्गा तो हमने खाबे ही नहीं करी। तोहे बिदा चाहे, हमरे बगलिया एक गिने पाले हैं, उनके जो है यहाँ से मसक के लई आओ, तोहे बिना के जाने। का रे ससुरवा, तोरा मुर्गा खियावत है हमके, रुकवा रहा है ससुरवा रे। की होई गया?